का बताई बहिनी, मनिया, इहे आइसक्रीम हुआ, इहे? इ त तनी घरी मा अब पिघल उघल का जैसा गाज बनि जाई, गाज ही। अरे हमार दादा, ई का कुल खवावत हैं लरिकन परिकन का ददाई? ये हमार मोटकी पतोहिया आइसक्रीम, आइसक्रीम कहे रही बहिनी, तब लइके आया है यानी, ना इतना आई लौट। लड़कन पड़कन के ई कुल खवावे वाली चीज हुआ है, हाँ? मने लड़कन के खवावे कहे आम खवावो, ऐसा आई ते सेब खवावो, अनार खवावो, संतरा खवावो, केरा खवावो, ई आइसक्रीम फाइसक्रीम कवने चीज के बनत है दादा? ए बाबूजी, दूधे के बनत बाटे, इम चॉकलेट डारा रहा था बाबूजी, खाओ अब देखम नीक लागी। ए पतुहा, देखो कलुआ के ना खवायो, आज खवाई दे लेकिन और ना खवायो। जानती हो, हॉस्पिटलवा में गए रहन, डॉक्टर एक ठो लड़का कहत रहे आइसक्रीम वाइसक्रीम ना खवला ला। अच्छा बाबूजी, उ एक दाई कहे मानत बाटे, नाई मानी। अब यार गर्मी है त और आवत है बर्फ बेचे, 2 रुपया बर्फ, 4 रुपया बर्फ, 10 रुपया बर्फ। अरे का बताई हम बाबूजी। का तू बतइबू का? जाओ तुहू खाई लियो, नहीं दिया बा पिघली जाई, पिघली। देखा तू कितना जल्दी जल्दी पिघलती है, जैसा गज्जा बनत है, गज्जा। वैसा पतोहा रानी जात कहाँ बाटिउ तू? हले खाई ले तू, ऐसा लागत बाटे ना कि जैसे हमें जोखाम वोखाम धई लिया भाई। जा बाबूजी, खाया है या नहीं? आ तोहरे जोखाम पहले धई ली से। खाए त देखा बड़ा टेस्टी लागत है, हमहू खायन तनिक भर। जाई तिया बर्तन धोवाए। एने कब तक ही बानी के रखबो घमवा में? घाम बड़ा तेज है बाबूजी। खोल दे, खोल दे ना, बेचारू बीमार पड़ी जाई हैं। अब पड़ाई दे बीमारी, कवन कही पतोहा रानी खजाना हम देबा इनका इलाज करावे, तो 1 रुपया हम खर्चा ना करिए ऐसन लड़कन का पीछे। निकम्मा होते रहे, निकम्मा। ए पतोहा रानी, तुहैं तो हम बहुत निराश किहन। बिरंदरवा जवन बाटे, बिल्कुल निकम्मा है, नालायक है, कमीना है। आ वैसा कमीना ई गिरधरिया बाटे। हमरे ललकनी पतोहिया के रोवाइ लिहिस खून के आंसू। ए बाबूजी, टेंशन ना लिया, बिरंदर ना हमें खून के आंसू रोवाए पइहैं, आ ना गिरधारी बड़े जने हमरे ललका जीजी के रोवाए पइहैं। उल्टा होई एकर उल्टा, हमार ललका जीजी एन्हे खून के आंसू रोवइहैं एन्हे। हाँ, मानित है तोहरे पचन का दिला मजबूत बाटे, लेकिन तोहरे ई लोग केतना सबर करबू? जब तक जिंदा हन तब तक ये अत्याचार अपने पतोहियन पे नाई हुई दियब, काहे कि हम पसंद किहे हन, हमार बुढ़िया पसंद किहे ही अपने पतोहियन का, और बियाह कई के लाए हन। इनका लोगन का पसंद ही रहत चाहे ना रहत, इनके लोगन का जिम्मा हम नाई लिहन, लेकिन सरवे जब बियाह तय भय रहा तब पसंद कई लिहे रही, एक्के बेरी देख देख फटैया कहती रही, "नाई बाबूजी, यही से बियाहवा करबै।" अब बियाह होई गल, लड़के पड़के होई गई, त अब दू दू ठो मेहरारू चाही, चार चार ठो मेहरारू चाही। हम नाई कुछ जानित हमार बिटिया, एन्हे सरऊ की आज यही घामे में तपाई दिया भी तपाई। आज एन्हे पता चली कि बाबू का गुस्सा में पड़े ना, का मिलत बाटे, मजा मिलत बाटे, मजा। ये बाबूजी तो देखाता है कितना मजा मिलत होई। अगर इहैं जागि जइहैं एक बेरी ना, तो देखा बाबूजी छटपटइहैं। जैसे बिना पानी का मछरी छटपटाई मछरी, वैसे ठीक है बाबूजी, जाइत हम बर्तनवा धोई ली, हाँ। अब का कह सकत है क्या? तोहरी मैया तुहे नहीं बचाई पइहैं, ये गिरधारी बड़े जने, आ नहीं तोहरे उ सगल की मेहरारू जौनी आई है निक्का, वरना तो हमरा बैलाई दिहे रहन, फिर से आए के फाटी, वन्हई लागत ही हमनी के बापे घर हुए। ए भैया, भैया हो, बड़े जने, भगवान के घरे दियर बाटे, अंधियरी नहीं, अंधियरी का बदला ना भगवान चुकावत है ऐसे। हैं? बड़ा अंधियरी जोते रहत हैं घर का मनाए में। अरे हमार दादा, इतना घाम काहे लागत है ददाई? यतना मोट रसरी। अरे दादा, एका रसरी कहब त गलती हुई, गलती। ई त रसरा हुए, रसरा से भी डबली है दादा। किया हम्मै बान्हिस, किया करे नाई डरी बाटै, किया मौती का तलाश में है ददाई। जहाँ तक हम्मै याद है, हम आइसक्रीमिया छोरत रहन बाबूजी से, अब आइसक्रीमिया नाई मिला है। लागत है अम्मा हमारी लठिया से हम्मै मारी है, हम बेहोश होई गए रहन। क्यों त क्यों, क्यों ना क्यों लाइक हम्मै यहाँ बांध दिहिस। लागत है वह जुल्फहिया, वह ललकनी बान्हिस, या ललकनऊ, आई के हम्मै खोल दियो। जानियो नाई, हमरे बापे घर, तोहरे बापे घर नाई। जाए कोई हलवैया घरे टांडव किहौ, टांडव, जानियो? तोहारी मौत नकचरान है, हम्मै बांधे हियो, हाँ? तोहारी जान हम लई लेबै, जानी जाए। ए सारी, ए, यारियन ताक त, ताक यारियन, तोका का लागत है, तोका बान्हे हई ललकनी पतोहिया हमारी? नाई सरऊ, तू छोरत रहे आइसक्रीमिया हमसे, मारिस हमारी मेहरारू, बान्हे हयन हमरे दोनों मिली काय। तुहैं छोड़ब नाई अतने आसानी से, काहे कि हमारी घरी नाई, तोहरे लोगी ना अनाथालय बनाई दिहे है। अनाथालय? एकर का मतलब है बाबूजी? अरे अनाथालय त ढेर होई जाई, तोहरे लोग हमारे घर कबाड़ खाना बनाई दियो, कबाड़। दुनिया में के कबाड़ बीन बानी के हमरे घरे लाइके फट परत हो। दुई कबाड़ लइके आए रहो बिरंदरवा, कैसा कैसा उन्हें से छुटकारा मिला, अब तू ले आयो दुई कबाड़। आय, तोहार हिम्मत देखो दादा। कबाड़? ए बाबूजी, तू कान खोलि के सुन लियो, हमारी बेटवा हो, हमारी मेहरारू हो, ना कि कबाड़ी। आ तुही तो कहती रहेउ, हमरे बेटउआ के नाई कौनो बेटवा, बेटवा तुहैं लाइक हम दिहन, तुहैं तो खुश हुए के चाही ना। लेकिन तू देखा उल्टा हमरे ऊपर भड़कती हो। बाबूजी हो, एमा तोहारी फायदा बाटे, ना कि हमार। नाई तो हमें नाई चाहिए ऐसन फायदा। बेटा, तोहारी फायदा तोहरे लगे रहे। आई जवन तोहारी फायदा बाटे ना, हमें अबहिन तक देखे नाई तोहारी फायदा। ए बाबूजी, बड़ा सुन्नर बेटवा हमारी घतनी, एकदम गोली मटुअली। देखबउ ना, त दिल दई देबउ ओका अपनी, अपने करियजम समाई लेबउ, एतना सुन्नर बाटे हमारी बेटवा। सलोनिया त बिटिया हुए, अब बिटिया थोड़ी ना मान हुअती है। जानत नाई बाटे, वंश बेटवा आगे बढ़ाई वंश। के कहत बाटे? केसे तू सुने ह? केसे सुने हन? अम्मा सुने हैं, यानी अम्मा कहती हमार चारों बेटउए हमारे वंश आगे बढ़ई हैं। अच्छा, के कहत बाटे बेटवा वंश आगे बढ़ई हैं, बिटिया नाई बढ़ई हैं? ए सरऊ, जतना तोहारी बिटिया तुहैं प्यारी करती बाटी, वतना बेटउआ तुहैं प्यारी नाई करती। अगर सलोनिया लड़का हुअतई ना, त देख लियते, देख लियते, आज घरी तूरी जाते। आई तो बाटा, हम खोल दे, खोल दे बाबूजी, नाई तो हम छोड़ब नाई, तुहूँ के नाई छोड़ब, हम बफानि के रख देब, भुलाई जब कि हमार बाप हुआ। हमरे लड़कन पड़कन के, हमरे मेहरारू का अगर छेड़बउ, तब जान जाए, तोहरे घर भरेन के हम बखानब, इज्जत बनाई देब, चाहे उ मोटकी हुआ, चाहे उ ललकी हो, चाहे दखिनहिया हो, चाहे हमारे अम्मा गंगाराम का बिटिया हुआ, आ चाहे तू हो बाबूजी मुनी राम, हम्मे खोले दियो, खोले दियो। का कहे तू हमें मोटकी कहे? कमा खवावत हो का? आ? इतना मोट तू ही हमें कमा खवाए खवाए मोटकी बाटे। भौजी। अब भौजी हुई? नहीं, नहीं, हम तो मोटकी हुई। तू आया हो बम्बई से खजाना लइके, मने तोहर खजाना हम चोराई लिहे हैं, यानी जवन बेअदबी से हमसे तू बोलत बाट्यो, संस्कार जवन रहा, तहजीब तरीका रहा, इज्जत रहा, कुल जवन दई जाती बाटे सामने वाले के, तोहारी माई नाई सिखाए रही बचपने में, हाँ? नाई सिखाए रही हो? ए पतोह रानी, हमरे बुढ़िया के नाई गलती है। अरे, जहाँ तक रहत है, वहू गलतियाँ रहत है, ऐसन बात ही नाई है। लेकिन ई सारी बम्बई जाए के बाद बौरान है। पतोह रानी, जौन बाल्टी में पनिया लिया है, फेंका सारे के ऊपरा, फेंका, भाषा आई जाए, बेहोशी बाटे। देखा भौजी, तुहैं हम गलत सलत नाई बोलत रहेन। ए भौजी, बनवारी भैया से ना कह्या। काहे ना कही हम तोहरे बनवारी भैया से? तू हमें जलील कराओ, हमें मोटकी कहाओ, गदहिया कहाओ, हौदवा कहाओ, भैंसिया कहाओ, हम अपने मर्द से बतैबे ना करी, हैं? तू एतना गिरा हुआ हमें समझ लिया बाटे। आगी लागे, गलती से हम तुहैं मोटकी कहि दिहे रहन, गुस्सा में कहि दिहे रहन, वो बाबूजी के समनवा, हमें थोड़ी ना मालूम रहत, वैसे जात सुन लेबू बतिया। ए भौजी, हमरे कवन गलतिया बाटे? खटिया से बांध के हमें रखे हो तोहरे लोग। एतना एतना मोटी रसरी लगाए हो, हम जान बूझ के न खोली पाई, अनजाने में त दूर की बात ही बाटे। भौजाई, हमरो नाई गलतिया है, गलती से मुँह से निकल गवा। बनवारी भैया के बतैबू त वहाँ हम मरबऊ करिहैं, और गरियइहैं उ अलग ही। हे जीजी हे, जानत ही नाई बाटी, आइसक्रीमिया जौन बाबूजी लाए रहे, बड़ा नीक रहा। अब आपन हिस्सा तू छोड़ छोड़ यार भागत ही, वार भागत ही जीजी, हमें देख लालिच लागत ही बाटे। हलो, खाए के होता खाई लियो, नहीं तो हम गप पकाई जाबे, फिर पैबू नहीं ही रे, याद ही रखे। तुम्हें खाए के बाटे तो तू खाए सकत बाटे, ये हमार ललका ना, खाई लियो, जा, जा खाई लियो, हम बाबूजी से कह देबा दुई डब्बा अउरी ले आवा, तुम्हें पसंद बाटे ना। जीजी त नीक लागता है, हम छोट छोट चॉकलेट डारा है ना, खाए में मजा आई जात है, मुँह में घुलत बाटे, बड़ा नीक लागत है, लेकिन जीजी कुल नुकसान करत बाटे, रोज रोज नहीं खाए के चाही, कब्बो कदार खाए के चाही, कब्बो कदार। हाँ, नहीं तो हॉस्पिटल का बेड तूरे परी जाई का। देखत ही नहीं बाटे, रुपया ना पैसा है, दुनिया भरे के टेंशन खाली बाटे। ए पतोह रानी, ए, नीक लागत होई ना, त हला हई वाला खाई ला बहिन, खाए ना हम जुठरबौ नाई की है, यानी, हला खाई लो, हला, दई दे मटकी पतोहिया को खाई लिया है, हला तोहे नीक लागत बाटे त एका खाई सकती बाटी उ। नहीं बाबूजी, बस मजाक करत रहन, हमें नहीं पसंद बाटे। अरे नाही नाही, हमारी बिटिया मन ना दबावो, अगर तुहे नीक लागत बाटे त हम चार ही डब्बा ले आइब, चार ही खाई लियाओ, मन ना दबावो, तोहरे लोगन का जवन खाए के इच्छा करे, खाली हमें बताई दियाओ, हम तोहरे लोगन के ना कौनो बापे से कम नाई हन तोहरिए, तोहारी बाप नाई हुई सगा, लेकिन बाप हमें समझेउ, तोहरे मर्दे का बाप हुई हम। हमें मालूम है बाबूजी, तू हमें बहुत मोहात बाटे। ए नानी, तू ही खाली नहीं, हमहू के बाबूजी मोहाते हैं। हाँ, हाँ दादा, तुहू के मोहाइत बाटे, तुहू के मोहाइत बाटे, और दखिनहियो के मोहाइत बाटे, हम सबका मोहाइत है, सबका। अरे तोहरे लोगनी मोहाए मोहाए के चक्कर में तो हमें भुलाई गयो। ए हमारी मेहरारू, ए ललकना, बाबूजी से कह दियो, हमें खोल दियो बाबूजी। ए जीजी, हमें ऐसन काहे लागत है कहूँ कुकुर भूकत बाटे, कुकुर। जीजी, ऐसा ही तो अपने गाँव में बहुत कुकुर होई गए हैं, नहीं? देखा तू कैसे भूकत है, हुआती है। हुआती नहीं बाटे, रुआवत है, रुआवत। हुआत तो सियार है ना, आ दिनम कवन सियार हुआए लागी? सियार त राती में हुआते बाटे ना। जा हमार ललकना तुहू, हई दादा मजाक करे के आदत तोहार जाती नाई। वाह, हम कुकुर हुई, तहर भतार थोड़ी ना हुई, हम त सियार हुई, सियार। खाली हूँ हूँ हम करबै, भो भो हम करबै। ए ललकनौ, गोरहर कौ, बस, बस तोहरे में है खामी है, ई के नाते हम दूसरी मेहरारू लाई। ना ध्यान दिया, कुकुर का भूके के आदत होती बाटे, तुम्हें गुस्सा दिलावे चाहते हैं, लेकिन तू गुस्सा ना करो, गुस्सा करे ना, मनइन का उमर कम होत बाटे, उमर। अरे हमार जीजी, हमें तो पहिले मालूम ही नहीं रहता था। ए हमार जीजी, आज के बाद हम गुस्सा करबै नहीं करब, तब हम जवाने बनी रहब ना हमार जीजी। आ दूसरे मनइन का का है, बुढ़ाई बुढ़ाई का एकदम 80 साल का मनई होइ जइहैं, 80 साल का। करे ललकनी, त हम्मै सुनावत बाटे, मरद हम तोर होई, घामे में हम बान्हा है नहीं, आइसक्रीम ते खात बाटे अड़वे आड़ी, हैं? मर्द के पूछतव नाई है, जब से बम्बई से आ हन, तब से त पानी ना एक गिलास हम्मै दिहे है ये। करे, ते सही में हमारी मेहरारू होती है, हमार दुश्मनी, हैं? बताई दे तब आज। हम बताई थी बात। नीक भय, नीक भय अम्मा ते आई गए। बाबूजी का बोली सुन, बाबूजी कहत हे पतोहिया हमार पहिले आई त बाद में है सारे। अउर त अउर मोटका भौजी कहत ही तोरे भैया से कहिका तुहैं पिटवाई देबै। ललकनी कहत ही हम तुहैं आपन मरद नाहीं मानित। जा सारे, कतना झूठ बोलबे रे। हमें मालूम है बनवरिया के पापा, हमें मालूम है। ये झूठा है, ये ठौए का झूठा है। बम्बई से आवत रहा दहिजरा के पूत कहिस है कि 20,000 रुपया दियबे अम्मा। अरे 20 पैसा नाई दिहिस रे पतोहिया, अउर त अउर लेके टेंशन दुई ठू रख दिहिस है घरा, टेंशन। घरा आइस का है, वहीं धसी गा हो तब नीक रहती दादा, भुलाई जातन कि हमरे ऐसन निकम्मा लड़िका रहती, रोई गाई का टेंशन खतम होई जात। अच्छा, त ई ललकनिया सलोनिया का होत है? वन्हन का का होत है? पड़ी रहती, खाती पीती, सलोनी बड़ी हो जाती, बियाह करतन धूमधाम से। जानो, हमार सलोनिया कौने बेटवा से कम बाटी? घर जमाई लइबा हम, घर जमाई। हाँ, नहीं त। अपने बेटवा के जाई जाती दई न जाती है, बेटवा के दमादे के जाई जाती दई जाई दादा। देखत है बहिनी लोग, भैया लोग, केतना अत्याचार हमार माई दादा करत है, एतना अत्याचार करत है, ये घामे बान्हे है। कौना टार्चर से कम है, पुलिस अफसर भई है निकल लोग, सीआईडी भई है, सीआईडी। ये बेटा टेंशन ना लियो, हई आइसक्रीमिया ना खाए के होता खाई ले हले, लेकिन हाथ नाई खोलब, ऐसा वहीं से लपक पावत लाई लिया, नाई लपक पावत हमरे हाथ गोड़ बाटा, हम खाई लियबै, मुँह बाटा ही हमरे। निक किहा बाबूजी बताई दिहा, हमें तो मालूम नहीं रहा तोहरे हाथ गोड़ बाटा, हमें इहो नहीं मालूम रहा कि तोहरे मुँह बाटा, तोहरे चारों जने बस अत्याचार करत हव, अत्याचार। ये हमारी बेटवा, कान खोल के हमारी एकठो बात सुन लिया। ई जौन तोहारी कोशिश बाटई ना, ई कुल बाटई बेकार। भले हमरे करित बाटई अत्याचार, हमरे बनावे चाहित बाटई अपन परिवार, समझव निकम्मा। ये मत हम्मे तनिकौ नाई मोहाते। मोहातन तुहै तब, जब हमें 20,000 रुपयवा दिया होतौ। मोहातन तुहै तब, जब दू दू ठो टेंशन न लाइके घर रख्या होतौ। टेंशन लइके आ, ऊपर से रुपयवा न दिया, तुहै हम मोहाई? हैं? हमार मोहिया एतना सस्ता बाटई दादा। जाओ, जाओ, जेकर मोहिया एतना सस्ता हुए ना, वसे कहो हम नाई मोहाब, हम तो नाई मोहाबई। हमरे बस तीन पतोह हई, मटकी, ललकी, दखिनहिया। वन्हन से हम लड़बा, उन्हन का झोटवा उखरबा, उन्हरे हमार चुरकिया पकड़ के हम घर घर, घर घर घिर रही हैं। तुअरी काऊ, हैं? काऊ तुअरी? हम अउर केहू का स्वीकार ही नाई करब, सबकै सीधी बात। नाई स्वीकार करबे, सही में नाई स्वीकार करबे अम्मा। अरे हाय, देख रे मोटकी पतोहिया, हम जौन बोली ते हवा सुनत है, का दहिजरा का पुतवा? एक बेरी बोले न, नाई स्वीकार करबा। हमरे तीन पतोह हई, हमरे लड़ब मरब कटब, लेकिन चौथा जवन होती बाटे हमरे पतोहिया के बीच में नाई आई, जब तक छोटको के बियाह नाई करब।